बड़की जिज्जी, आज तू बहुत दुखी हयू। हाँ बहिनी, आज हम सही बहुत दुखी हन। काहे दुखी हो दीदी, हमहू सबका बताओ। जब बुढ़िया झगड़ा मचावे, तबई सुधिया नैहर के आवे। जब बुढ़िया झगड़ा मचावे, तबई सुधिया नैहर के आवे। 4 महीना हो गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा हो गर्मी के दिनवा, गर्मी मा, अरे गर्मी मा गेहूँ कटवावे, तबई सुधिया नैहर के आवे। गर्मी मा गेहूँ कटवावे, तबई सुधिया नैहर के आवे। जब बुढ़िया झगड़ा मचावे, तबई सुधिया नैहर के आवे। अच्छा, समझ गए, समझ गए, नैहरे जवासी हयू। हाँ बहिनी, अम्मा हमरे फोने फोन करत हिन और हमका बुलावत हिन, लेकिन जाए नाई पाइत। तो चली नाई जातू बड़की जिज्जी? कैसे चली जाई बहिनी, तुसे काव बताई हम। अरे का भवा दीदी, कवन दिक्कत है तुका, जौन तू जाए ना पइबो? अरे तू जानत हो झिनका बहिनी। काव भा दीदी? अरे घर मा मेहरी अकेल हम बाटी, अरे घर मा मेहरी अकेल हम बाटी, के करिहैं चूल्हा चौका, के कोयर काटी। अच्छा, तो ई बात है। जीव कई बा बहुतई झमेला, घरा कैसे छोड़ी अकेला। जीव कई बा बहुतई झमेला, घरा कैसे छोड़ी अकेला। हाँ दीदी, सही कहत हिउ तू, घर का अकेल हयू, कैसे घर द्वार छोड़ के जाबो? अरे दीदी, तोहरे तो उतना दिमाग है, तनका भर दिमाग चलाओ अपन, देखो नैहर जाए वाला के जुगाड़ बनत है। अरे बहिनी, कवन जुगाड़ लागे, देखते हुए केस बूढ़ा हमार बरी बुतार रहथिन, जो बुढ़िया हमार ना हुअत तो ताला वाला मार के चली जाई 2 रोज खातिर। हाँ हाँ बड़की जिज्जी, सही कहियो, लेकिन ये बुढ़िया हरामजादी ना तो मरत ही और ना हमरे जीव का जंजाल खत्म होत। जो मर जात तो हमका छुट्टी मिल जात। हाँ? अरे ई का कहत हो दीदी? अरे ई करकचिन बुढ़िया मारे हमार जियब हराम किहा है, और तू कहत हो ई का कहत हो दीदी? ना ई मरे और ना हमार कहियो गोड़ निकरे है घर से। अरे दीदी, ई कौन मेर कहत हयू? बूढ़ा तोहरे जिंदा हईन तो जान जा तोहार दुआरा मुहारा रखावत हिन। बूढ़ पुरनिया दुआरे के शोभा हुए। सही कहत हिन दीदी, जौन तू खेते पाती चली जात हियो तो घरा दुआरा तोहार बूढ़ा तो रखावत हिन। यहाँ हमरे सबके यहाँ देख लियो, दुआरे मुहारे कहूँ गलती से एक ठो बर्तन छूट जात है तो वह सब उठाए ले जात है। कंडोरे में के कंडा सब उठाए ले गवा, लकड़ी पत्थरी सब ढोए ले गवा, कुछ बचा नहीं हमरे सबके यहाँ। और का बड़की जिज्जी, बुढ़िया भले नाई टहलिए करतीन, लेकिन कम से कम दुआरवा मुहरवा तो रखावत हईन। आ हमरे सबके यहाँ देखो, जब से बूढ़ा मर गए तब से कौन दशा होई गवा। अरे चुपाई मरतू बहिनी, तू सब तो वैसे मूड़ पिरवाए दियत हियो। यहाँ हमरे दुनिया भर चिंता लागे कि कहिया जाई नैहरे। अम्मा हमरे अचार उचार बनाए हुइहैं, जाइत तो ले आइत, न तो भौजी हमरे ई कुल खाए डरिहैं। वही वे हईन नैहरे, जो आए जइहैं तो हमें देबो न करिहैं। हाँ? अरे दीदी, तो नंद का अपने बलाए नाई लेतिउ, आवे घर रखावे, और तू चली जाओ 2 रोज का अपने नैहरे। अरे बहिनी, का नंद का जनते नाई हो कि कतनी हरामिन हईन, वो अपने गर्ज खाली आवत हईन, तो जान जाए कि इनका गर्ज है, तो वो देखाए ना परिहैं। अरे तो उनसे बतइबे ना करो कि हम नैहरे जाबे, खाली उन्हें बलाए लियो बस। अरे बहिनी, तो काव कह के बलाए ले उनका? फनवा कह के कह दियो दीदी कि अम्मा तोरे बहुत बीमार हैं और तू 2 रोज खातिर घूम जातियो, वैसे अपने अम्मा के देखियो लेतियो। ई तो तू बहुत सही कहियो झिनकी, यह कह के उन्हें हम बलाए लीत है। अरे भतार काटिन, तू सब एतना दीदक चप्पर होइ गयू है कि मोटकी कहिया सिखावत पढ़ावत है यू? हाँ? अरे नाई हमार अम्मा, हम सब बड़की दीदी का कुछ सिखावत पढ़ावत नाई रहन। वो नैहरे जाबे रहीन तो वह कहत रहन कि नंद का बलाए लियो, वो यहाँ घर रखिहैं और तू चली जाओ 2 रोज खातिर। करे मोटकी भतार काटी, तू हमसे कहतिउ कि नैहरे जाबे 2 रोज खातिर, तो हम तुहे ना जाए देइत, बैठ के पंचायत करत रहिउ। अरे नाई अम्मा, कुछ पंचायत नाई करत रहन, ये सब पूछे लागिन कि का भवा दीदी, तो उनसे सबसे वह बतावे लागेन कि नैहरे जाबे रहन, और कुछ पंचायत नाई करत रहन अम्मा। अब तू दुई जनी तो यहीं से भागिन जायो, आज के बाद देखाए ना परो, नहीं तो जौन लात मारब तुहे दोनों जन का कि यही भुइयां में यहाँ धंस जाबो। भाग बहिनी की भाग ले, नहीं तो आज बूढ़ा मार डरिहैं, आज हमें सबका छोड़िहैं ना बूढ़ा। हाँ बहिनी, भाग चलो, भाग चलो, यहाँ एको मिनट ना रुकबे। हे भैया बहिनी लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए हुए तो वीडियो का लाइक किहो और अपन ही देसी कार्टून चैनल का जरूर सब्सक्राइब किहो। और हाँ भैया बहिनी लोग, ये वीडियो का पूरा देखे के लिए आप सबका दिल की गहराई से आकाश भर धन्यवाद।